टंगरिया कहीं जहाँ तू घरे में से निकरू। ए अम्मा। मनमानी करत आऊ तू। महिला था जोन झगड़ालू कुल मेहररुआ है ना, ना, ऐसे बोलते होंगे। अरे मारा ही हरजइया से बटबै की हम और के? अरे मेहरारू थोड़े बोलेंगे इनसे। अरे ए छोटकी, छोटकी रे। का रे? अरे बहिनी, तोहन से बोलावत बोलावत हम मर जाब। अरे हमार गोड़ हाथ मूड़ पिराता, तू सभी हमरे दुखे ना अउबू, कब कौने दिने कामे अउबू? तो बतावे के चाहे ना मम्मी, तार गोड़ पिराता, लियावा दबाई दे। अरे बहिनी, कब तक चिल्लात आई, नटाई सूख गई। का करत हऊ तू सभी घरे में, हमार बोली ना सुनाता। अरे मम्मी, दीदी गई रहीन गाँव में और हम खाना वाना बनत रहे, माजत धोवत रहे। अच्छा, दबाओ जल्दी जल्दी। छोटका। अरे राम। का दीदी? यहाँ आवा। अम्मा अब्बई आवत है। अब कहाँ जात हऊ? बड़की दीदी बोलात है, रच के सुन के आवत है। अरे राम हो राम, गोड़ हाथ मूड़ हमार पिराता। उनकर बड़की दीदी बोलावत है, सुनाई चली गई। सही कहा बा, बेटवा से ज्यादा पतोह सासू कबो ना समझ सकती। अरे राम हो राम। अरे हमरे मालिक चला जाता तू हो, रुपया जिन कमा, हमार मूड़ पिराता। अरे राम हो। का भा दीदी? दुलहिन देखे चलबू? केकर दुलहिन? गउँवा में। अब दीदी गाँव तू घूमत हो, अब गाँव दुलहिन अम्मा उम्मा कहि दे तब चलबू को ऐसे? का करत है अम्मा? अम्मा के मूड़ पिराता, हाथ गोड़ पिरात, कब्बे से तोहे बोलावत हन, तू रहबे नहीं करू। जा उनसे 500 रुपया लाई ला, चला। का होए? दुलहिन देखे। अरे राम रे, इहाँ अम्मा घटका लागे वाला बा, और ए हई इनका गाँव दुलहिन देखे जाए के शौक लगी बा। और चाहे मरे चाहे जिए, हमें 500 रुपये चाहे। जा तू न देखवाएंगे, बताए जा, हम अकेले चली अब देख के आई। हाँ, और का उबई करता? इहाँ अम्मा हमार बेचारो बीमार है, इनका बस बड़की बोलावत है, और बड़की इहाँ गाँव दुलहिन देखे जाए। के जाए हम करे लगे, 4 दिन से नहाए नहीं, गन्हात है, नहीं तो का होए? चल के अम्मा गोड़ हाथ दबावे। हम ना जाए भाई, गोड़ हाथ दबावे, लियाबू ना लियाबू? का करे, हम लियाई, देखित ना अम्मा गन्हात न, कैसे जात हुए मांगे। जब तलवा खोल के ले लेबे। और का, उबई करत है। बतावा, हम छोटवार होए के पूरा घरे काम करी था और अम्मा के देखी था, अम्मा के तबीयत सही बा खराब। हमका लागत और ए है पूरा गाँव गाँव घूमत ही। घूम खाइए का करबू? ओ मर जाई, कैसे जानब गाँव का है? गाँव का है? अरे अम्मा इतना जल्दी ना मरी है। ना मरी, चलबू ना है तू? हम ना जाबै, हम बिना अम्मा के, अम्मा के लेके तबै जाबै। तो जा तू अम्मा के लिए, हम जात है, पैसा ले लेते जात है। और का जनबे कर तू, तोहे बस पता चल जाए कहाँ बियाह पड़ब गाँव में, दोनों चाटे पहुँच जाती ने। यहाँ अम्मा के तबीयत खराब बना देखाता, अब्बे अम्मा के बताइत ना हम। ओ राम, गोड़वा दबावत अही, बदमाशवा पता नहीं कहाँ चली गई। अरे भैया, ये दिन देखई बा। दुल्हनिया। अरे अम्मा, केस तू डोलत हऊ, इकल्ले बोला ले जात रहने। बैठा बा बहिनी, हमरे चक्कर आवता। अरे राम। बचाई अम्मा। बचाए के बैठत है। अरे दुल्हन गोड़ दबावे कहे, कहाँ चली गऊ? आए हइन न तहार बड़की पतोह, नहीं प्रवचन सुने गए रहे। अरे भैया, वो कौन प्रवचन सुनावत रहिन तोहई? अरे जे गाँव गाँव घूमे प्रवचन न सुनाए अम्मा। बहुत मन बड़ होइ गए न छोटकी दुल्हन। हाँ अम्मा, यहाँ तक अबे आएंगे तो उसी 500 रुपया मांगे। ऊ के था बिना? पता ना गउवन केकर दुलहिन उतरी बाटे, उहे अरे देखेंगे। दुलहिन, 500 रुपया होतइ गई होइत, डमरुआ से दवाई लियाई होइत, गोड़ हाथ मुँह देखत हऊ, सूज सूज डेब्बा अरे भवा बा। अम्मा, हम कहे कि अम्मा के तबीयत खराब बाटे, तो कहा था ना अम्मा मरन चाहे जिए, हमसे का ओकरे पड़ी बा? बदमसवन समझ में ना आवता। महतारी ओकर बीमार होता, 10 दाईं देखइ जाए, अम्मा माई बीमार है, भौजी बीमार है। अब बतावा, 4 दिन से खटिया पड़ी है, हाथ गोड़ मुँह सकल देखा, खूने कमी के मारा कुछ सूजा आवता, लेकिन एक्कौ दाईं हमरे लगे आई ना। उहे तब अम्मा गाँव घूमे छुटकारा पाएंगे तब ते। हम तो कहा था ना, एक आध दिन मार के हड़का दे, ताकि तोहरे शरम चले। उ कहाँ बा, हमरे लगे बोलावा, हम ओका गाँव जाए न देब। ई जब से गाँव में जाए लगी, तब से बिगड़े लगी। कहत कैसे ना दइए, तलवा खोल के निकाल ले पैसवा। हाँ, देब उनकर भतार ना खोल के निकाल लेइहैं। ए माँ, नहाए ना हुआ? नहाए आई दुलहिन, अब तू सभी ना नहाबू धोबू, अबे इतना ना जांगर घट के बा, अबे दू लोटा पानी ना नहाई सकी शरीर पे। कहत है ना अम्मा लगे जाए थ अम्मा गन्हात हिन, 4 दिन होइ गे नहाए। अरे देश के माई हैं, देखे आए तनिके होती ना, तब पता न का करती। हम तो कहे तू बास मारत हो। जाए दे, हमरे पवादर कुछ। ए दीदी। जा तू बोलाइ के लेके आवा, देखा का करत, आज निकलत ना ये कुछ और बताई। आज निकले होंगे तो नहीं बताऊ, वही करा। देख के आवा दुलहिन, बहुत मनमानी हमार बड़की पतोह हो गई। सोचे ना रहे कि दिन हमें देखे पड़े। ई बेटवा त झलक नाती कुल करावत है, हे राम हो। केस हो? का हो सकता? कहाँ बड़ा हाथ गोड़ धोवाई होता है? तैयार वैयार होके जाए, दुल्हनिया देखे आई। पैसवा कहाँ बा? अरे भोजू पापा भेजन कान, तू जा दुल्हन देखे आवा। अरे बाप रे, उनका अबहीं पैसा होई गया? अम्मा दवाई बिन कहत हन तो कहत हन कि माई पैसा नाई बाटे। तो तू अपने आदमी से कल पैसा भेज, दवाई करावा ना, हमें बस जाए दे शांति से। ए देखा, झोंटवा पकड़न ना, वही नरियम लथेर के कूच देबे तोहन। का खाए तो? चला पहले अम्मा लगे। हम ना जाए उनके लगे, हम सीधे जा। हम देखा दीदी, हम बार बार फेंक दे, बताए थे नहीं, चुपचाप चला। उठा के वहाँ फेंक दे, हम ना जाए घरे में। कैसे ना चलबे तू? कैसे ना चलबे? कहाँ गए छोटकी? ताहू निकल गए रे। ए छोटकी। ला अम्मा, आ गई तहार बड़की पतोह। करे बड़की, काहे त इतना मनमानी करत है रे? आ? का मनमानी करत है? कैसन तै गाँव में दुलहिन देखे जात है? हम आ? कैसन पाए, हम कल ये जाते हैं, हम जात रहे। के सब कहे सा? गाँव मेहररुआ के। गाँव मेहररुआ कहीं घर के मेहररुआ तोरे देवरान बा, सास बा, हम उसे कौआ आखर पूछे है? तू तो हो गयो लंगड़ लूज, तू छोटवा रहे घर खाना काम बना करी, हम अपन देश के माई, बोलबू त यही टंगरिया लाए ना, मोहना था पूछ देबै। लंगड़ लूज हो जे, सेवा सत्यार करे हमार त जात ह, तू गाँव दुलहिन दुल्हा देखे, बड़ी देखवार भइया। तोहे कहीं मिले देखे आई रहन रे? हमें रहा तू देखावे, देखावे के। बड़ी नेक बटबै के उन्हें तो सब देखे हाँ, आई। हमें जाए दे। देखा हे चाँद, चाँद से हमार पतोह बा, एकर सकल चेहरा देखा, अपन मिले आई है। हाँ, रात के मिलावे, हम जाए बस, 500 रुपये दे। गोड़वा काट ले अभी टंगरिया कहीं जहाँ तू घरे में से निकरू। ए अम्मा। मनमानी करत आऊ तू। महिला था जोन झगड़ालू को मेहररुआ है ना, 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 ऐसे बोलते होंगे। अरे मारा ही हर जाइए से बटबै की हम और के? है। सर एक मेहरारू थोड़े बोलेंगे इनसे। अरे दुलहिन बतावा, हमार तबीयत खराब, तोहे बोला तो दौड़ू गोड़ दबावे भी है। एके बावन आखर आवाज दे, एको दाई हमरे लगे आए नहीं आए। सुना तोरा का करे आई? का करत रहे रे घरा में? मोबाइल चलावत रहे, और का करत? तोहर रिचार्जवा करवावत तोरे मोबाइलिया में। तहार बड़का बेटवा। पैसा मांगत दहिजरू के नाती से, भैया फेर तो दवाई कराई ली, खूने कमी बा। माई पर बचत नाई है। कवन मेहर लड़के मुँह के लइखान जवन नाई बचत रे? हाँ। और तनी तोके रिचार्ज भरा बिन 7000, 5000 रुपये कहाँ से आवत? 500 भाई भेजन दुलहिन देखे भी। अरे? हाँ। तोरे लगे हमार बेटवा पैसा भेजे सा? पक्का। तनी निकल घरे में से जा। जा निकल, दुलहिन देख, देख तू का का करी थे। ठीक बा। जा तई। ई हथवा गोड़वा काट के ना बांध के घर फेंक दे, पड़ी रहबू। मनमानी हो गया यार। ऐसे रंजा भेज दे इनका नैहरे। इनका दहिजरू के नाती के लगे आज फोन लगाई भी। हाँ। ये दहिजरू के नतिया मना कर बढ़ावत जानू छोटकी दुलहिन। हाँ, और का अम्मा, हम बनाई तो खियाई तो खाए फिर चल देइयो वही गाँव में। मन से तू परदेस बा, युग मन से तू परदेस बा। देखा ही हाथ मोबाइल सुबाइल चलावत हा। तोहार एके मोबाइल चलवार भइया, बड़की देखे देखे छोटकियो बिगड़त है। जब तोहार ऐसन करता बा तो छोटकी कैसे ना बिगड़े? वो बिगड़े। तब बूढ़ा बूढ़ा कौने घाटे जाइए, घूरे जाइए? नहीं अम्मा, घूरे तंकर माई बाप जाइए। अरे दुलहिन, हमें एकर भरोसा ना है, पियन के चल तोहे आश्रम में छोड़ दे। अरे अम्मा, ऐसे इनकरे औकात रहे चाहे कहीं एक एक ईंटा चुन चुन हम सब घर दुआर बनाई दे है। आज इनकर बोली भाषा देखा कैसन बा। ठीक बा, ना जाबे। नहीं जा तू। ना जाब। अम्मा। हाँ दुलहिन। तोहका खातिन गन्हात हिन, इनकरे my cancer भवो कितना गन्हात हिन। करे, हम गन्हात हई? नहीं अम्मा। जब मर जाएंगे तब पीछे पीछे रोत रोत जाएंगे। हाँ, तब ना करना गलती। गलती तू खूब कर। गलती कइ के अब कहा था हम गलती ना करब। चल गोड़ दबाओ हमार जल्दी से, दबाओ गोड़। छोटकी दुलहिन हमार है, एक हाथे गोड़ दबा, दूनो हथवा लगावे में टूटी जावा का रे, तोरो हथवा गोड़वा। हमें लागत हमसे ज्यादा लूज तही होई गई ए अम्मा, मोबाइल ये चला के ऐसे एक हाथे मोबाइल पकड़िए, एक हाथे टिपिए। अरे दुलहिन बड़ा घमंड रहा, दू दू पतोह वही गोड़ हाथ दबाई, हमार सेवा टहल करी। तोहे सब बिन कवन कमी हम रखे है, लेकिन ई हुक्का हिया हरदम हुक्का निकला रहा था पतन के था बिना। अरे बड़की है, तोहे तो सोना चांदी गढ़ाई दे, इतना महंगाई में छोटकी के तो कुछ ना दे। अच्छा, ना जब आप शांत रहा। शांत रहा, तू सब शांत रहा देबू, खून तो चूस ले जात हऊ हमार। तबे तो अम्मा के रोज खूनवा ही कम हो जात, चूसत ही। छोटकी हमें ना बताए हो तो ना बोलो तो गाँव निकल जा तू टहंका मारे। दबाऊ बे। हथवा पिराए लगा। अरे तोहार त हथवा धइके मसक के तोड़ देई। हे अम्मा हो, इनकरे नइहरे फोन के भेजवा दे, ऐसे ना सुधरिए। ओही लाए बटबै की। जौन दू ठो भौजाई हैं, कभो न पूछे न पाछे के बान रे, न कभो देखे लाए, न ताके लाए, पता न कौने भरोसे कूदी रहा। जब जाइए तो रोवत कहिए, अम्मा भौजैया ना आए पूछे। जा पानी लिया, रह दे, हट। लकवा मारे माई हमरे हाथों में तो जाना तो हमारे ना ऐसे ऐसे घुमा ना खा ले। अरे जाना ये कैसे हमें गोड़ दबावे ना आया। अरे की दुलहिन हमें लागत तू न हो, तू ना हमारी सेवा के टहल का करे, खटिया मार नहीं आवत हम, ही रुघुर जाई। नहीं अम्मा ऐसे जिन कहा। बताओ हमरे बुढ़ऊ कमाए समय बा, लेकिन हमरे दवाई दुआ के नाते ताकि मैं बेटवन से ना काहे कोई बेचारे तो अरे अम्मा खूब कमात हैं, लेकिन का करे देई है? ई बताओ, अब आज को मनमानी करबे जाबे गाँव में? ए? कि हमार मच्छ खाना जाबे? ए अम्मा, जोरो से चुप रहो, सही दे क्या थे हमार मच्छ खात है। देखा दुलहिन, एक बात समझाई, तू देवरान जेठान मिल के रहबू ना, ये घरे के विकास होए। अगर तू ही दू जनी दू राहे हो जाबू ना, यही घरे में विनाश हो जाए। हमार बुढ़ऊ बूढ़ा काल है हऊ, एक रोटी दे में भारी पड़त ना, एक दिन दुनो जने आँख मून लेबै। ये घर में तू ही दू जने रहबा, तोहरे से राज चले। अब मिलजुल के रहा, तोहरा से चुनमुन मुनमुन होई ना। अरे अम्मा, देख ले, होवे करे। तबै दुलहिन, तोहू से कि ये दिन न देखे पड़े। सास ससुर के रोवा कलपाए रहबू, कबो सुखी न रहबू। या नाते अगर आगे जिंदगी तोहे से बढ़िया बन के रहाई के बा, अच्छे से रहाई के बा, सास ससुर के सेवा करा, परिवार में मिले के रहा, हमार से जियरा करेजवा खुश रहे, तोहरो से खुश रहे। हाँ। आज हमारे से तो उ बिहान तोहरो से संग यही होता ही बा। एबा नहीं, नहीं, कुछ सहू नाई बा। जा तू ले वो दान करा, आगी जलावा, पूड़ी बनवा जा, उठा। दुलहिन, इनकर चाल चलन हमें ठीक नाई लागता। अम्मा, अखिया कैसे बा? ऐसे हो देखत है। अरे, वो तिरछी नजरे देखत है। एकर ऊपर रच के नजर रखत रहू। कहाँ आवत जाती, कहाँ ना आवती जाती। कुछ कांड कर देंगे तो? जब हमसे तोसे चढ़ के लड़त हैं, अब, और ना ही ऐसन तो ना ही बा, लेकिन फिर भी तू निगरानी रखू दुलहिन। हाँ। हाँ, जा, जा भाई, जा। आवा चावल दे जा। जा, जा, संगे संगे लगी रहा, एकरे ऊपर निगरानी रखा करा, चोरी छुपी कहाँ आवत जात ना, कोई देखू। अम्मा से पूछा का खइहैं? मोबाइल में चैटिंग वैटिंग तो ना करता है? कर सकत ही ना अम्मा, नीरा ना कोई मोबाइल। तू तो उससे ज्यादा पढ़ी लिखी हो ना? हाँ अम्मा, हम तो कुल जानी थी। तो निगरानी रखा करा, जा। का दे तू बिट्टी फोन, फोने पे मोबाइल मांगो और हमें दे दो, चुपके पूरा देख ले। इहे दुलहिन हमार ठीक बा, इहे कुल बताए हमें। अरे राम हो, जाई देखी पैसवा पाइत ना, जाई दवैया लई लेइत। अरे राम जी, जात है धीरे धीरे डोले डोले चौराहा पे।